कब से चार ठे फूल हेरत है, मिलते न बा है। ए कल्लू बच्ची, हे, हे, ए भैया, यहाँ आवत, ए बेटवा। का या चाची, काहे बुलावत हो? यहाँ बच्ची, यहाँ आवत। नहीं चाची, पहले बताओ तू केथा बिन बुलावत हो, तब्बे आउब, नाहीं त नाहीं आउब। ए, एहरिया आवत ना, रची सुनात नाहीं का बुलावत है। आ सुन ले ना, कनवा नीचे बजाई देब दूर से तोहे। नान नान गदेलो, जैसे कहब ना, गदहा को मम्मा कहे पड़त है, जरूरत पड़े पे, जैसे यो भाव खात हन कलुआ। ए देख ललका चाची, तोहार काम बा तो तू हमरे लग गया, समझू? और हमके मारे ओरे के नाम मत लो। नहीं जाए के अपने दादी से बताए देब ना, फिर जान लो। हाँ, नहीं तो। तोर दादी कतुक तोप हन का रे? बुलावत ही काथी रच के सुन ले। केथा बिन बुलावत हो, कोपर चूके बिना का? हाँ, आओ, आओ, कोपरवा दे तोके चूक ले, आओ, आओ, पहले इधर आओ। ई मेहरारू माने न, जाए परबे करे। का या कब से चिल्लात हो, बोला। ई काते कलुआ, तोर यहाँ गेना के फूल उल बा कि नाहीं? काहे पूछत हो गेना के फूल, हैं? अगर रहबो करे तबो तोहे न देबे। हाँ, नहीं तो। मनई नहीं पूछत है, बताए ना, वो उठा पटक देबे, हग देबे। पहली बात देखे ललका चाची, हमरे ऊपर गुस्सा करे से कोनो फायदा नहीं बा है। पेड़वा यहाँ के लगावत है गेनवा के? तो बाऊ, तो माई एक लगावत है, जौन फूल हेरे आई हो। भाग, भाग यहाँ से, कलुआ नहीं, कलूटा कतौ के। और देखे लाए होतन, का जानी का करतन, दहिजरू पूतू। भाग यहाँ से। ए, देखल हो, इनका रोब देखा है। काम निकल जाए तो कोलू गर्दा ऊपर पर आ जाए, वही हालन करबा। नहीं फूल आने। ए, पेड़ लगाए ही जना फूल ले ही। करे ठवा ना, कलुआ, एकर मुँह देख ले सबेरे सबेरे, हमार दिमाग खराब हो गया बा। दुइ ठे फूल कतौ नाहीं मिला था, बतावा। क्यों पेड़ नाहीं लगा सकत गेना कतौ? दो चारो फूल मिल जाते हमें। दिमाग खराब हो गया, सुलगा दे जाए। फूले कुल ओराई गवा ये दुनिया में। ए ललका चाची, जा, जा, जा यहाँ से, यहाँ फूल उल नाहीं बटे। खड़ी है कि ये मत घूरा हमके, जा। ओ जा झार के, ललका चाची, अइहे एतवार के, जा झार के। ए करियो कलुठवा, दलिद्रवास। हैं? बित्ता भरे खन देखा ही, पटर पटर बोलत हन, और कैसे गाना गावत हन। लाज शरम नाहीं बे को नहीं। ये माई बाप इनके सिखाए हन कि बड़े सयाने से ऐसे बोली है। भागत हन मरी ही। डंडवा कहाँ बरे? मारा फटकार के टंगिया टूट जाए। जौन अंडा सा साँक ले है, चमर घेटा आयस। एक तो फूल ना मिला तो सवेरे से दिमाग नाहीं काम करता है। वहाँ घरे जा, एक मोटका हाथी नंदना हमरे बूढ़ा, ओ न जिए दे। कहीं दूठे तो फूल ना मिलत रहा, हैं? वो तो चबाई नहीं। जेकर मुँह ना देखे की, ओकर गाड़ो देखे पड़ता। बित्ता आसा सन लड़के, ये देख ला कैसे बोलत हन। अरे, ई हम का देखत है सबेरे सबेरे? ललका जिज्जी, थपुआ से मुँह बनाई कैसन खड़ी बाहिन? का बात बा है? ए ललका जिज्जी, ललका जिज्जी, या देख, दखिना भतार काटो के, यो मिल गइन हमके सबेरे सबेरे दिमाग चाटे बिना। ए का भा ललका जिज्जी, कैसन या खड़ी हो? का बात बा है? बड़ी उदास लगत हो। ए का बताई दखिना तोसे, सुलगा दे जाए। 3 घंटा से हम हेरत है गेना के फूल, एको फूल जो मिला होई हमें। फूल? कैसन फूल हेरत हो ललका जिज्जी? अरे दखिना बहिनी, पूजा करावत हिन हमरे अम्मा, पूजा। अरे ललका जिज्जी, ये सैती कवन तोहर बूढ़ा पूजा करवावत हिन? अरे दखिना बहिनी, का बताई तोसे, जब से हमरे आजा खतम भा हन, तब से वहाँ घरे में केहू सुखी नाई बा है। एको दिन जो केहू सुखी रहे बहिनी, उही पूजा करवावत हिन हमरे बूढ़ा। अच्छा, अच्छा, अब समझ गए, श्राद्ध करवावत हिन दादा का। तब दखिना बहिनी, बुढ़वा न जियत बे छोड़त रहा, न मरे केहू छोड़त है। जियत रहा तबो बिन्नत रहा, चिल्लात रहा, मरे केहू नहीं सुकून से रह देता है। अरे बहिनी, दखिना का बताई, भूत बना भूत बुढ़वा, वो हमें सब परेशान करत है। ई नाते हमरे बूढ़ा देखाइन तकाइन है, तो वे पंडित जी कहन श्राद्ध करवाई दे। तो वे बहिनी हम सबेरे से निकली चार ठे फूल हेरे, तो मैं सुलगा दे जाए, एको फूले न मिलता। अरे मोरी माई, थोरे हो ललका जिज्जी, दादा भूत बना है। आय दैया रे दैया। तो वे दखिना बहिनी, पंडित जी कुल सामग्री बताए रहन, वही फूल रहा, कह रहन कि गेना फूल रहे। तो वे बहिनी कुल हेरत ढूंढत है, सर सामग्री कुल जुगाई लेही, तो वे हो पूजा पाठ। जब वे कुल करवाई लेही, तब रची सुकून मिली, नहीं तो बिन ही ना आवत बुढ़वा। अच्छा, अच्छा। हाँ, तो उहे दखिनहा बहिनी, 5 दिन से समझ ला हम सब सर सामग्री जुगावत है। कुल तो होई गवा बा, ये फूल नाहीं मिला, पियर पियर फूल कह रहन पंडित जी, वे फुलवा ही नाहीं मिलत है। पीला फूल? हाँ दखिनहा बहिनी, पंडित जी कहन कि पियर पियर फूल रहे तो ठीक रहे, वो बहुत जरूरी पियर का फूल। अच्छा, अच्छा ललका दीदी, अच्छा। हाँ तो दखिनहा बहिनी, सुबेरे से उठी, हाँ देखत हो, पुरवा ओरिया गए रहे, अभी तक एको फूल नाहीं मिला कतौ। ए मारा हो दखिनहा बहिनी, सुलगा दे जाए, अतना बड़ा गाँव बा, कतौ दुगो फूल हमें ना मिला पियर का। का कहू ललका जिज्जी, कतौ ना मिला फूल? दादा रे दादा, बतावा, ऐसे थी कि फूलो नहीं लगाए बा है। ए का बताई ललका, अगले सलिया हम देखत नाहीं हो अपने मोहरिया के गेना फूल बैठाए रहे, मारे फूल फुलान रहा। एसो जब जरूरत बा है, त ना अपने घरे बा, ना गाँव में मिलत कतो फूल। एसो हम नाई लगाए है, त जरूरत पड़ गवा बा है। हम यंग नाते नाई लगाए, कुल लड़के हूँ तोड़ फोड़ के फेंकत रहन, लाते गुद्दा कचरात रहा, अच्छा नाई लगत रहा ना, यही नाते एसो नाई बैठाए हम फुलवा। का बताई। ए दखिनहा, तू कैसे सबेरे सबेरे बहरिया न हो, छितवा लइके कहाँ जात हो? अरे ललका जीजी, का बताई, एसो हमरे गेहूं में ना बहुते घास बा है, त हमरे बुढ़ऊ सबेरे के आके उखाड़त हन, कह रहन कि आए ले जाए, तुहे आई है या नहीं। अच्छा, अच्छा। हरियरवा तो हमरे गेहूं में बहुत बा है, लेकिन आज हमें टेम कहाँ मिले उखाड़े बिना। आज तो दिन भर हम पूजे पाठ में बिजी रहबे। अब का करबू ललका जीजी, उहो तो जरूरी बा ना, मनई सुखी से न रहे तो कुल बेकार बा है। हाँ, जरूरी तो बा दखिनहा बहिनी, का बताई, फूलो न मिलत कतौ, लगत आज हमार कमो अधूरा रह जाए, पूजवा ढंग से हो ही न पाए। हे ललका जीजी, एक बात बताई तुम्हें। का हो दखिनहा, बताओ, बताओ। हे ललका जीजी, बड़की जीजी खेतवा में ना महाओ गेना के फूल बैठावा बा है, मारे फूल फुलान बा है पियर पियर। कलिया वो मंडी तोड़वाए के भेजवाए रहिन, त आज न तोड़ी, त आज खूब फुलान हुई फुलवा। थोड़े दे दखिनही। अरे राम जाने ललका जीजी, हम झूठ ना बोलत हई। और तोहरे लेवे के बा है, त जा लपक के चार फूल ले लो उनके खेतवा में से। आई जाए दे तू बहिनी, अब हम मोटकी जीजी जो देखी ना, चार फूल के खातिर हमें चार करम हमार कहीं नहीं। आई जाए दे तू, नंगिन कुचंगिन बाहिन, उनके खेते में जात कई पापो लगता है। पूजा पाठ वाली चीज हुई, सफल ना होए हमार पूजा। ऐसे मेहरारू फूल चुराउब हम। तब चला ललका जीजी, जैसन तोहार मन करे वैसन करा। त ठीक बा, हम चलती ना, हमार बुढ़ऊ जोहत हुई, अब वहाँ लगी हुई गरियावे। चला अच्छा ठीक बा दखिनहा बहिनी, चला। का करी, हमार दिमाग नहीं काम करता है, जाई तोड़ लेई कि न तोड़ी। आज हम एकदम कन्फ्यूज हो गई बहिनी लोगी, का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवता है। अगर तोहे इसमें कुछ आइडिया हो तो हमें बतावा, हम का करी। तो भैया अरे मुश्किल घड़ी में केहू साथ ना देते, तो सबे साथ ना देते। अब चलते हुई बड़की जीजी के हमसे चार फूल लेके आओ, जवन हो तवन देखा जाए। ए दखिनही सही कहत रही, मोटका जीजी मारे फूल बैठाए हैं। ये देखला, कुल उहे पियर पियर उतरियान बा एकदम, जैसे आकाश में तरई रहे, वैसे मारे फूले फूल फुलान बा है। चलते भैया, अरे दो चार फूल तोड़ लेबे और धीरे से लेके निकल जाबे। हमार जुगाड़ तो होई गवा, अब फूल मिल गवा बा है। इतनी देख ली, केहू किधर से आवत त नाई बा है, केहू देखात त नाई बा। इधर से तो केहू नाई आवत है, इधर नाई केहू देखात है, कतौ केहू देखात त नाई बा है। चली जल्दी से तोड़ लेई। हाँ तो भैया बहिनी, अरे तू सब मोटका जीजी से चुगली मत कह दे जा कि ललका फूल तोड़ी ने, नहीं चार फूल के खातिर हमें 400 गारी देही। हाँ, जल्दी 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 तोड़ ले फुलवा, नहीं तो आज हमार पूजो न हो पाए, लेट हो जाए। बहुत निक निक फूल फुलान बा है, सुंदर सुंदर, एकदम पियर पियर बड़ा बड़ा। चलते बहिनी लोगी, दो चार फूल चुराई लेबे, चढ़ाए बिना, और 10-12 फूल चुराई ले, माला वाला बनाए बिना। हाँ, नहीं तो हो, जब चुरौते हैं तो गत के चुराई ली। कवन यारे हमरे खेतवा में, कवन हो? अरे मोरी मैया रे, मोटकी ते आ गई। जौने के हम डेरात रहे, ओए होई गवा। एक तो हम डेरात डेरात आए हैं, कैसे हिम्मत कइके। या देखा, तब तक मोटकी भैंसिया टपक पड़ी। के हो जौन नहीं बोलत हमरे खेतवा में, के हो हो? अच्छा, त ए हैं। करे ललकी, पहले ई ते बताओ, हमरे फुलवा खेतवा में का करत हते? अरे, अब कुछ बोलबो बकसबो करबू कि खड़ी हो मुँह बाए? मुँह में माछी चली जाए वहाँ। अरे कुछ ना बड़की जीजी, बस ऐसे घूमे टहरे आए रहे। बढ़िया हवा चलत रहा, महकत रहा फुलवा ना, तो इधरे चली आए घूमे टहरे। करे ललकी, कब से हम देखत है ते आपन एक हथवा पीछे चुराए है, का ले हथवा में? कुछ ना बड़की जीजी, कुछ ले नाई है, ऐसे ना अपन पिठिया खजुआवत है ना, ई नाते पिछवा हथवा करे है। करे ललकी, ते हमार फुलवा त नाई तोड़े है? ए जा बड़की जीजी, तोहू का बतियावत हो? ए का बतियावत है का? कई दिन से हम देखत है का जानी कवन हमार कोई फुलवा तोड़ ले जात रहा, तो आज हम रखौते रहे घुसुर के, तवन देखत है तू आई हो खेते में हमरे। हमके तो लागत है हमार फुलवा तोड़े आए रहे। ए जा बड़की जीजी, तू हमेशा हमके चोर समझे हो, तो हम कई दाई कह दी है, हम चोरी वोरी छोड़ दी है। अच्छा ठीक, ठीक बा ललकी, तनी आपन हाथ दिखाओ तो, ले आओ देखी तोरे हाथ में का बा है। अरे बड़की जीजी, अब हम जाते घरे, हमें बहुत लेट होता है, हमरे घरे पूजा पाठ होता है। हाँ, हम जाते अपने घरे। अच्छा, हम तोके ऐसे ही जा देबे? दिखाओ हाथ पहले, दिखाओ, दिखाओ, दिखाओ हाथ में का ले है। अरे छोड़ तू बड़की जीजी, तोहू झूठे शंकात हो। अच्छा ललका, तू आई हो हमके बुझनी बुझावे, जना हम कुछ जानित नहीं। तोरे बाती पे हमें ना भरोसा बा है। चल दिखाओ जल्दी हाथ, दिखाओ। ला देख ला हाथ वाला। अरे मोरी माई, अतना ते फूल तोड़ ले रे ललकी। करे ललकी चुट्टिनिया, अतना ते फूल तोड़ ले है और कहत है कि हम नाई कुछ तोड़े है, हम नाई चुराए है। ए जा मोटका जीजी, का तोसे बताई, आज हमरे यहाँ पूजा रहा, सगरो हम फूल हेरी, ना मिला, तो दखिनहा बताएन कि मोटका जिज्जी खेतवा में आहे, फूल जा ले ले दू चार फूल। हे बड़की जिज्जी, हमें पता नाहीं रहा कि तू फूल बैठाए हो। वो हमके दखिनहा बताएन कि बड़की जिज्जी अपने खेतवा में मारे फूल बैठाए हैं। अच्छा, तो दखिनहा भतार काटो अपनो तोड़ के ले जात हिन, एकर मतलब अपनो तोड़त हिन और दूसरा बतावत हिन। रह जा, आज मिले तो उनके बताई, उनका बढ़िया ही काढ़ब हम धई के। ओ करे ललकी, जब तोरे यहाँ पूजा पाठ रहा, त हमसे काहे नाहीं मांग लिहे चार फूल? हम ना दे दी? ओ काहे ते चोरा पचरावे लगे? हे राम दे जा बड़की जिज्जी, हम सोचे कि तोसे मांगब, पता नहीं तू देबू कि ना देबू, यही मारे हम सोचे चार फूल ले लेई। करे ललकी, ई दू चार फूल हो रे, हैं? दू चार फूल हो? एक टोकरा फूल तोड़े हो, और कहती दू चार फूल हो गई? का बताई बड़की जिज्जी, दू चार फूल तोड़े रहे, लेकिन फुलवा देखे हमरे लालच लगा, त हम सोचे 10-12 फूल और तोड़ लेई, माला बनाई भगवान पहनाए देबे। बात परि के पूजा पाठ के, नाहीं त वहाँ ही तोई हुमुक दे, समझू? करे रही कड़हर दे, तोहार दिमाग हो जाए शुद्ध। ए ललकी, एक बात और सुन ले कान खोल के, अब दोबारा हमरे खेते में देखाए उखाए जिन, यही दाई तो छोड़ देते। भाग, भाग यहाँ से। चली यही मुँह उठाए हमरे खेते में, बड़की जिज्जी खेते में आइन फूल तोड़े, भाग यहाँ से, भाग। जाते बड़की जिज्जी, अच्छा जाते। अब का करी, मोटकी ही खड़ी बा, टोकरिया फुलवा कैसे ले जाए, कुछ समझ में नहीं आवत है। अब का खड़ी हो भुनभुनात है रे ललकी, भतार काटी? कुछ नहीं हो जिज्जी, कुछ नहीं, कुछ नहीं। अब यहाँ से निकल, चल, चल, भाग, भाग। भतार काटो नहीं तो। देखत ही भैया बहिनी लोगी, मारे हिन कुल हमार खेत नाश कइन आवत हिन, कुल फूल तोड़ ले जात हिन इन्हन चुट्टिनी। अब तो ठिकाई हुआ। हाँ, मोटकी घूम गई हुआ होरी, धीरे से टोकरी उठाई और लेके निकल ली। ए जा मोटका, तोहे अबे यही नहीं पता, तू चालाक हो, तोहसे बड़ी चालाक हम है। एक टोकरी फूल ले ले है, अब चल से धीरे से लेके निकल दे, मोटका नहीं ते आई हिन हमके चुट्टिन कहे। तो भैया बाबू लोग, तोहे सबे के अगर हमार वीडियो पसंद आए हो तो अपने नाते रिश्तेदारी में शेयर कर दिए और हमरे चैनल में तनी सपोर्ट कर दिए। अगर हमारे चैनल पे नया है तो हमारे चैनल सब्सक्राइब करिए, बनवारी काका टीवी।